हाय रे मोरी मैया, काल्हि देख के गयन है पूरा अमरूद हियाँ तक लथरा लथरा फरा रहा। आज कमन भतरा गाड़ी आइस, कमन दहिजरक पूत आइस, तूर के लइके चला गई दादा। बताओ ले हाल, अबही काल्हि देखेन पूरा अमरूद खड़े खड़ा एकदम से लाग रहा, पूरा गाछ खाली नाई रहा। अउ आज तो यह 8-10 अमरूद देखात बा खाली। देखत हो भैया बहिनी लोग, अबही देखेन कसम से है कुल डरिया मइहाँ एतना अमरूद भरा रहा, एतना रहा कि तुरते तो दुई कैरेट अमरूद निकरत। अउ आज ये आधो कैरेट अमरूद नाई बचा है। अब बताओ हम का करी? चली तो बा, चली पाई बैठ के देखी तो कमन भतारे काटी, कमन दही चिरी पूत आई के तूरी के लइके गा है। आज तो पता ही लाग जाई, चोरी जे करी जे पकड़ा जाई। आज जवन नदीगाड़ू, जवन दही चिरी पूत, जवन हई जगाड़ा, आए के तूरत होई, आज पकड़ी जाई। तब पता लागी, तब मन नहीं देखो हम कैसन लथेर लथेर मारी थे आज। हमरे अमरूद का जिंदगी मा नाई ढीन मने होलियो बोए है अपना खाती कि दूसरे खाती बोए है हम, कि आवे तूर तूर लई जाए हुरे बैठ कर। अरे दखिनाही, कुछ देखत है रे? अरे हे तिया करिया, बड़की जीजी के पेड़वा का अमरुदवा अबहिनौ न खतम है। देखत है, कलिया तूर के लई गवा गए, अउ अबहियो कुल पाक पाक लदा है। लाओ, आ जाओ, तूरा जाए रे, आ जाओ। अच्छा, अब समझ में आया है। तैया नहीं दोनों जनी डांका परी हैं। आओ, आओ, भतार काटो लो, आओ। आज हम बैठी है। आओ, तूरा तो। आओ, तब पता लागी आज कि केकरे खेते में केकरे पियानन चोरी किहन है। आओ। हरिया जीजी, अब काव बताई ललका जीजी, जानत नाई हो, यानी कि पेड़वा पैकी अमरुदवा जो खा लियो ना, तो रोजे रोज खाए का मन कहत है। इतना मिठाऊ बा, इतना मिठाऊ बा कि काव बताई। अरे बड़की जीजी, न जानी कवन पेड़ लाए के बैठाई नहीं, और हमरे पेड़ में बहिनी न फरते है, न मिठाते है। मुहे लाग गवा, मुहे। सही कहत है। अरे, करे कैसन एकदम से पीला पीला भाई बाटे। चल तूर, एक काम कर, नीचवा वाला तो कहिया तूर लई गवा गए, तनी ऊपरा चढ़ी के तूर। आज तई चढ़ी और तूर, हम यहाँ वहाँ देखा करी थे। नाई कहूँ मोटकी भैंसिया देख ली ना, तो मोटकी भैंसिया जनते नाई हो, भैंसिया से बाय जवन चढ़ी जाई तो दबाई जावा जाई हमरे सभे। कुल हमरे सुनात है, भतरा काटो लोग, कुल सुनात है। बस तोहरे सब जनी चढ़ो तो पेड़वा पा, फिर देखो हम का करी थे। खाली हम सुन ली तोहरे सब हमरे बारे में कहो कहो बतुआत हो। चोरिया तो करियो, जानी गबई कि हन है कि के चोराई से। अब समझ में आवा है हमरे कि चोट्टेनियो तोहरे चोरी बाटियो। हरिया जीजी, हु मोटकी भैंसिया का जाने, मोट के बाय, ओकर दिमागो मोट बाय। अब मोट के बाय, उतना दिमाग थोड़ी लगाए पावत हुई है कि इनके अमरुदवा तूरा बा, जानी ना पाई कि तूरा है कि नहीं। चलो तूर लियो और लइके भाग चलो, बैठ के खावा जाए दादा, तनिका जीव मा जीव हुए। हमें तो ये अमरूद मुहे लाग बा, अब हमरे बर्दाश्त नहीं बाटे। चलो जल्दी से जीजी, हम चढ़ी दबा, तू धक्का दियो। थोड़े देर रुको, रुको, घुंघटारा, जुल्फा है, दोनों जनी हमार बुराई करत हो। तोहरे दोनों जनी तो हम अपन बहिन समझत रहन, आ दोनों जनी पीठ पीछे केसवार किहे जात हैं, बुराई किहे जात हैं। सुनित बा, कुल सुनित बा, कम से कम सच्चाई के पता तो लाग जात बा। ए जीजी, ई जवन नीचवा बाटे, तो यहाँ ताक तूक करा करी, वो तूर लिहू। और हम चढ़ के तनिका ऊपरा वाला दू चार अमरूद तूर लेत बा, ऊपरा वाला ज्यादा पाक देखात बा। ठीक बा दखिनाही, ते चढ़ तो सही, हम नीचवा वाला तूरित बा। अरे जीजी, रहा जो, धक्का ना दियो, बड़ा खुड्ढिल बा, बड़ा डाले डाल बा, चढ़ लेबे हम। हाँ, चढ़, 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 चढ़। अरे चढ़ती हूँ ना, चढ़ती हूँ ना, जल्दी करो, काहे तो मजे मजे चढ़त हो। अरे ललका जीजी, कुछ सुनियो? हमें तो कहूँ बड़की जीजी का आवाज आवत है। देखो, हरिया हरिया ताको कहूँ आवत तो नाई है। कहूँ तो नाई आवत है रे, कहाँ तो बड़की जीजी देखात ही? तुहाँ गलतफहमी होत बा। तूरो जल्दी जल्दी अमरुदवा, नहीं कहूँ मोटकी भैंसिया सही आई गई तो जानत नाई हूँ, पकड़ जावा जाई। तूरा तूरा काहे लेट करे है तूरा ई? अरे मोरी मैया, ई तो हमें बड़की जीजी लागत बा, पेड़वा बैठी है का? यही वजह से आवाजिया आवत है। हाय राम, एतना बुराई हमरे सब करा गए दादा, बड़की जीजी कुल सुन लिही। अब बता हमरे का खैर नाई बाय दादा, कल चोरी एक बात कह दिया गए। अब बता ये मोटकी भैंसिया हमरे का छोड़ी ना। अरे का भय हो दखिना, चौक गयू, चौक गयू भला भाई। हाय रे मोरी मैया, ई तो मोटकी भैंसिया दादा, हाय रे दादा पेड़वा बैठी ही। अब तो हमरे न कहे दादा भाई इज्जत उतरा अब बना है, जनता ना हन ध्यान ना दिहन ददई। अरे जीजी, आज तू हमरे तूरे आए रे जीजी। अरे हम तो जनते ही ना रहे जीजी, नाई कहती हमरे मदद कर दी थोड़े के। मदद? अब वो तोहरे लोग से। चोट्टिनियो, चोट्टिनियो चोराए चोराए हमार अमरूद खई खार कई दियू। आज चोरायू, काल्हो चोरायू। अब हो हमर मोटकी भैंसिया मोट दिमाग, एतना हमार बुराई पीठ पीछे। तोहरे दुई जन के हम आपन बहिन समझत रहन, और दोनों जनी यही मेर हमार बुराई दादा। अरे बाप रे बाप, हम कहाँ जाई, अब धसी जाई। तोहरे लोग का काव कही दादा, चोट्टिनियो लोग, चलो आज गाँव भर मा हम ना ढिंढोरा पिटवाई दीत है कि चोट्टिनिया दोनों हमार अमरूद चोराए चोराए कुल खाई लिहिन ही। चोट्टिनिया एतना चोट्टिन हुई, उतरो तो, उतरो, उतरो, आज तोहरेन के ऊपर ना चढ़ बैठेन तो हम कहू का रहा। देखियो ललका जिज्जी, जौने डर रहा उहै भय, पकड़ी गवा गन हमरे सब। अब बताओ, अब चोरी करबो चोट्टिनियो लोग, उठाए बहाई न उनो घुमड़ैया खाओ। आज दोनों जन का बिना दबाए ना छोड़ब, आज ऊपरा चढ़ब और दबाइब। तोहरे दोनों जनी जब दबाबू तब समझ में आई कि हम मोट हई, कि हम काम का हई कि नाई काम का हई। अरे हमार जिज्जी, छोड़ दियो जिज्जी, अरे जिज्जी छोड़ दियो, राम जाने हम नाई जानत रहन जिज्जी कि तू बैठी है बड़ा, नाई नाई आवतन जिज्जी। अरे नहीं ललका जिज्जी बुलाए लाइन जिज्जी, हमार मना नाई रहा आवे का, नहीं कहीं आओ चली मोटका जिज्जी महिया अमरूद तूरा जाए तो चली आयन। अरे जिज्जी, ई दखिनही झूठ बोलत है जिज्जी। अरे हम एका नाई बोलाए के लायन है, ई हमें बोलाए के लाई से जिज्जी। छोड़ दे जिज्जी, ना मारे जिज्जी, नाई हमरे घर खाना बनावे वाला केउ नाई है, के बनाई जिज्जी? छोड़ दे जिज्जी, अब हमरे ऐसन गलती नाई करब जिज्जी। छोड़ब तो ना दोनों जन का आज, आज तहार बरवा उखार उखार पटकब और इनके ऊपर हम गिरबे।